बड़ा मस्त नींद आए। का रे, तबे सौतिन है का पसर के? उठ के बैठिन है का बे जमुआ दिया? अरे मौसी, बड़ा सुबेरे सुबेरे कैसे आई गयो? सुबेरे सुबेरे आई गया तो कब हुआ? कुछ ना, कब तो हमेशा गरमाते ही रहत हो। काहे ना गरमाई? शांत से बोल ले करा। यार, सुबेरे देखा तो सब मनई के उठ गया मनई, अभी अंगड़ाती नहीं है बैठ के। और बताओ मौसी। तोसी का बताई, हमरे बहिन कहाँ गई? अम्मा खाना बनावत होइहैं। तू का कर दिया? पहरा दे दिया का? पहरा ना देते भाई, सोए कूड़त है तबही चलते। छोटकी उचार तुम्हारा में अच्छा। काट जाए काठी का है। बतावा, गया और बुढ़ापा खाना बना के पसर के सोवत नहीं आया भाई। हम ना के अपने आप गई नहीं बनावे। हम अपने आप तो ना चाहिए, हम जानते हम तो अबे सोए कूड़े रहे, हमको पता ना हो खाने बनावत होई, हम जानते ही खाना ना बने डालत ही। तो कत का होई? ये भोगी है ना, आ तू खोपड़ी बन के चढ़ी गई है बकायदे। हम थोड़ी कुछ कही तो अपने आप सब कही डालत ही, हमको कराई ना देती जब तू हथियार रहू, पसरी रहू, हमेशा तो करी है, ये का करनी, भूखे मरी है। का भूखे मरी है? अब बोलाई का कि जाई लिया जाई? बोलावा लिया जी ना, बहिन तहे बताई थी। अम्मा। जा, अच्छा, ले जाए के आवा, सुनत ना होई। लिया के अब तू दिन बतला, फिर हम जाती और कुछ काम वाम कइ ले। जना तो काम तो जनान। हाँ, तो जितना जनान है। जाई? जा जल्दी आवा, बुला के ले जाएगा, आवा जल्दी से। ठीक है। का करत रहे हो? कोनो खाए बनवत रहे? का इनके के देवला देखे परे का? अरे ला, ये आड़े हम दू रोटी, दुई मनई खाने रहत, हमके अलावा मैं दुई मनई खाना रहा अब उसे चूल्हा उल्हा ना जो हमहू रहे तो हमहू बना के दे देत रहू का? तब तो चूल्हा में घुसरत नाहीं रहू। अब आज चूल्हा में घुसरी है, ज्यादा बोलू जिन, बता देती, इतने नीक है। अम्मा, ऐसन कब से यहाँ चिल्लात हैं? अच्छा बताओ, हम तो कहे नहीं खाना बनावे के ना। अरे तू का कहबू इनका? तू ओढ़ावे लाया है इनका? तो कहा तो हम ना करो, अपने आप बनावत ही है। गदेला यार, अब उसी हाँ, गदेला है। गैस हो चुकी है, तो हमके अलावा चूल्हा पर महीन बनाई ले। हम रहे कबो चूल्हा में जात नाहीं रहिनी। अब आज लियाए के आई गए हैं, तो आज ओको खोपड़ी पे चढ़ाए के मुतावत ही है। तो का अब पतो भोगबू एक दिन, ठीक है? एक ही है ये है। हाँ, एक ही है ये है। हम ही कई लेबे, कौन बेजा बाटे? तू नहीं कर तू। तू जा हियां से। तू ना कर तू। हमरे कतौ देख लेबू ना, जहाँ कह देबू वहीं से खड़ी रहे, से कांपत रहत है। तोहरी तरह ना या खोपड़ी पे चढ़ के देखत यह, आ खोपड़ी पे चढ़ के बैठ गए। हमरी तरह होती ना भैया, एक पड़ाका मारे तो जमीन में माटी चाट लेते। भुइयां में बैठे? और कहाँ बैठी खोपड़ी पे चढ़ के? आ कपड़ा ओढ़ना भुइयां में गंधाई जाए कि नहीं? हाँ, तुहू गंधाई जाबू। खूब चढ़ावत गया खोपड़ी, चढ़ाए रहा। एक दिन भोगबू न त बताऊ तू। भोग है, का ओमे भोग है, भोगावे के जब ताई आपन हाथ गोड़ चलत है, तब ताई करत ही, नहीं फिर चलावत है। हाँ, चलावा चली। का बनाया है खनवा? बनाई रोटी सब्जी। तोहरे रोटी सब्जी जुहाए। और का खाऊ, का बनाऊ, का खाबू? अम्मा, लहसुनवा छील दे तू ना होए। का बनाऊ? अरे नहीं, मौसी कहीं का बोलते हैं, देखो तू कहीं सब्जी रोटी ना खाई है। तो हम कहते हैं लहसुनवा छिलवा, हम लहसुनवा छिलवा देते ही। कहीं तू मसाला पीस द्या, फिर जल्दी हम अटवा सान लेते हैं, तू पुड़िया उड़िया छनवा दे तू। अटवा रहे दू साने के हम सान देबे, का कहती? अच्छा, चला ठीक है, अटवा सान दू, हम तो मसाला का बाटे सान देती है? का सान देती है, का पीस देती है? मसाला पीसे के। चुपचाप चला बैठ के बतला। ठीक है। जब से आए ही मार काम काम करे यहाँ इनका, के थपरे रखे यहाँ। अरे वो जलती यहाँ काका थी सब्जी उब्जी बनवे। अरे मौसी तनी लहसुनवा छिलवावत रही के हमको तनी मसाला पीस देई है। लहसुनो सुनो अपन छील ले, ठीक है? तोरे हाथ ना यह लूली यह का तू? छीले जात रहे पर लहसुनवा छीलित ना हमारे नाक खराब हो जाए। चक्की से बता दे, चली जाबू, बता देते ही। अरे जान कई डावत है इनका। काहे इतना हड़कावत ये? काहे ना हड़काई, हमका देखी जात है करत है इतना। तो का करत है, करे हमार जांगर खियाई जाए। अब बने दे हमके जल्दी आई है, जल्दी खाए वो ले। काका भुखान हो बुआ भाई। तू रहे दे बनावे के, बनही ते नहीं बनही। आ ना नीक बने फिर चिल्लाऊ जी ओका। कैसे नीक ना बनई है? कैसे नीक ना बनई है? बनाए ना है, कबो खाए ना है। अरे भाई उतना नहीं बनाई पाउती। बहुत तू नीक के बनाई देबू बहिन। जा बनाओ भाई, का का बनाओ, चला आटो वाटो सा धई दे हुलाई के। हाँ, ठीक है, अम्मा फिर अटोल रख रख सान दूंगा, आई के। हाँ। ना, ना भाई, करे अब इनका बोलाबू ना, त ऐसे गटे, इसी तक गोड़वा रही तब तहायात। आज तो कल लंगड़ी लूली कही, तब है जाब हम। ले, चक्कू पकड़ा। मौसी? का खाबे का? जौन घरे में हुए बनाई डावा, नीक चीज बनाऊ, खराब चीज ना बनाई। ओ, सब्जी बनाई डावा, पूड़ी बनाई डावा, सेमई ओमई खात हो? और का, का मुँह नाई है का हमरे? चला ठीक है अम्मा, चलते ही करे और आज करवाए लूँ, हाँ? हाँ। हाँ, और करवाई लूँ ना। का करवाई ली है? का वो मौसी कहते थे करवाए ली है। नाही हो, ना जाई है। अकेले चल ठीक है, फिर जाते हैं। आया, हियाँ अड़हवत हियाँ, एका तू कइलू, ओका ओ, एका, आ तू ऐसे कुकुर हइये या जौन तू जात हो। का करी? हम तो कभो ना जाई। तब का भाव गदेला आटे करत है। हाँ, तो तू जात या हुआ गदेला के साथ पुरवे जात या। अब भाई अकेले बनाए, मैं का कहत ही, कितनी बेर बनाए। नहीं जा, तुहिन बनवाए ले तनी। अबे बनवाई लेब, खाऊ, यहाँ अपने घरे करवाइए ना, यहाँ ही करे इनका हम। चला, अब बैठ के बतला हमसे, अब कोनो काम ना करे का है तोका। चल, ठीक है, चल। चल।